जियावन, ए जियावन, बेटवा, ए बेटौना, अरे, ई तो सोवत हैं सब 12 बजे तक। हम तो गया ही, आज इनका इंटरव्यू है, बैंक में फार्म डाले रहे हैं। उठा बेटवा, अरे सबेरे सबेरे उठ जाए चाही भाई, तोहार सबके तो पढ़ब लिखब डाँड़ है सब। का बताई, यही महा हम भुआ होइ जात ही और इनके सबके जाए देखी, नहीं तो इंटरव्यू छोड़ देइहैं। भगवान कौनो जतन नौकरी लगाए हैं। ए बेटवा, बेटवा, जियावन, आज इंटरव्यू है, तो है। हाँ, आज है। हैं? आज है। आज है ना? हाँ। कौनी जगह बा? यही शहरवा में। शहरवे में है? हाँ। अरे जा, चला जा बेटवा, होइ सकत कि माता रानी सुन लिए। हाँ, हाँ, हाँ। हैं? जाई नहाई ली। बैंकी वाला है ना? हाँ, हाँ। हाँ, नहाए धोए के तैयार होई के बेटवा, जा चला जा, जा, जा कपड़ा लत्ता नहाए धोए के पहन के, भगवान सुन लिए, ई मेहनत जौन है सफल होइ जाए, हमार करिहाँव टूट गए है, मैं तुका पढ़ावे लिखावे में, हे भगवान सुन लिया बेटवा के। अरे राम। आवत हा भैया, बड़ी देर लगाए देहा, हमार तो जियरे हुकुर पुकुर होत है, कौनो जतन जौन है, रोजगार लाग जाते, सरकारी रोजगार आटे, तैयार होइ गया? हाँ, हाँ। हाँ, तो बढ़िया तन मन से जौन कुछ पूछिहैं साहेब, सुबह हुआ जे हैं, हाँ, हाँ। जौन कुछ पूछिहैं, ओका कायदे सब है, याद है। सब है। चल, सब है। हाँ। हाँ, कैसे आई थे? हाँ, हाँ, हाँ बेटा, हाँ। जा, जा, भगवान करे सफलता मिल जाए, कौनो जतन हमार दुख कट जाए। हाँ भाई। ए बाबू। हाँ भैया, हाँ, होइ गए, अरे सिलेक्शन होइ गए, सिलेक्शन होइ गए। होइ गया? हाँ, हाँ। अरे वाह भाई, यही अपने भगवान हमार सुन ले। अपने बैंकिया में होइ गए। अपने नहीं है? हाँ, हाँ। अरे कितना तनखैया उनखैया कुछ बताए हैं? अरे वो तनखैया बहुत ही है। हाँ। जाई बताई दी मलकिनों को अपने। हाँ, हाँ, बताया बेटवा, मिठाई उठाई की व्यवस्था करा जाए। हाँ, मिठाई ले आओ, पूरे एरिया में खवाओ, पूरे गाँव में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। आहा, भाग्य जागि गए। अरे राम, जस जस उमरिया जातिया है, कब से नौकरी है, जब से पाए, तब से तो हमार जौन गति होइ गई, हम तो कहीं सुखे में है, आई जाबे, लेकिन ए बाबू, अब तो उठाए लेते हैं। ए भैया जियावन, दवाइया लाया? अरे राम, ए जियावन बेटवा। अरे क्या है यार, एकदम नरक कर दी हो तुम। बेटवा, वह दवाइया दे देता खसिया का। अरे अब खांसी की दवाई की उम्र ना, ऊपर जाए के उम्र होइ जाए। ए बेटवा, एक गिलास 3 महीने तो दवाई लगातार करावत है। ए बेटवा, एक नरक कर दी हो एकदम तुम यार। एक गिलास पानी दे दे बेटा। दो यार, पानी दो। अरे राम। थोड़ा मिला दो जहर, मर जाएंगे। नरक हो गया है। कैसे बेटवा होइहैं? अबे तक कौनी जतन तुका गोहे मोते में लइके ईंटा गारा कइके पढ़ाए लिखाए के नौकरी देवाए, कौन कौन परेशानी झेले, अब ये दिन देखे के बड़ा पता है। हे प्रभु, ओहो, लाओ बेटवा पनिया दे दे। अरे ला रही हूँ। हे। लाओ हमका दे, उड़ा दे। दे दे बेटवा पनिया, एक गिलास पानी लायक ना रहिए अब। अरे अब पानी, पानी, दिना रतिया पानी, पानी देखा तो है, मलकिन तोहरे पीछे परेशान रहती। अरे अब दुइये मेरी भी ड्यूटी है, बच्चे भी हैं, उनको देखूं, तुमको। मेहररुआ से कह दे, दे दिए अपने बेटवा। अरे वो बीमार हो, तू वहा, बहू हो जाए, फिर पूरा घर बीमार हो जाए। हाँ। नरक कर दियो एकदम। शांति से सो जाओ। हाँ। जा रहा हूँ मैं ड्यूटी, परेशान मत करना। अरे बेटवा। तू चला जाता है भाई, सब जने ही नरक कर दिए, लड़का है ना हो। हे बहू। अरे ठीक है, मैं जा रहा हूँ, तुम यहीं रहना। हे बहू। दूर रखना बुढ़े से। हे बहू, एक गिलास पानी दे दे रे। ला रही है पानी, अब चिल्लाओ ना, सो जाओ शांति से। तू जा बेटवा, जा, जा, भगवान तोहार भला करे। कौनो जतन रोजगार पाए है, अपन लड़किया परिकिया सेवा, हमें प्रभु मालिक हैं। ए बिटिया पतोहिया, ए जियावन के दुलहिन, जियावन के दुलहिन, कुछ खाए ओए क बना बच्ची, लाओ। बनावे देबा? नरक कह दे आप। अब दे आज उनसे कह दी कि या तो हमरा और या तो वह रही है, या तो तू रहबा। अरे सबेरवा से एक कप चाय पिया है कि अरे और कितना दे दी? हम और सब देखी, लड़का बच्चा देखी, तू ही के देखी। अरे कुछ खाए के बना हुए दे जा। हाँ, रुको बा। केवल खाए हगे के अलावा तोरे कोनो काम ना, नहीं ना कि निपट जाई अब। शांति जिए दी, घर दुआरवा सही होए दी। अरे, इस तरह न बोलत जा भाई, अब आखिरी समय महा इहे देखे के बदा है। हे प्रभु, कौन करम किहे रहे हैं, इनका सबका यह तरह से पाले पोसे, बियाह गवन, नौकरी चाकरी सब पाई है, तब ये दिन देखे के बदा है। हे भगवान, भला करा इनके सबके। वे काबिल नहीं तो पाए, तोहरे वजह से ना पाए। अच्छा भाई, जौने कुछ कहा, अब तो पौरुख है नहीं हमरे। अरे, ए बेटौना आवे, झाड़े यही में लागत यह है। हे प्रभु, अब केहू सुने वाला थोड़ो है, उ तो रहत है तो कुछ दहिने बाएं सुनू लेत है, एक ठी पतवा है, उ तो कटी उंगरी पे नहीं पानी छिड़कइया बाय। खाना तो मिला रहा है, अरे बोझा आज तो होली के बाद आज हमें बोझा देखे के मिलता है, इहो बना रहा है। और वह एक दिन एक ठी पाए रही ना, तो तीन तीन ठो देहे है हमार पतोहिया। दतुए नहीं, हमें लागल बा हम जौन बनाए रही बैनहरू के बरे उहे आज देहे हैं, तबे तो कही कहाँ से इतना आज मयाइ गई हमें। हे भगवान, दतुए नहीं काहे पूछी। अभी खवाबे न करे। ये देखिए, ये खाया जा रहा है। हाँ बेटवा, खाए। खाना वाना खाया? हाँ, खाए रहे, पानी पिए के टाइम मांगे। अरे तुरंत कितना खात हा तू, दिन रतिया केवल खात हा, तोने कहबो करबा खूब कि कुछ देबो नहीं करती। नहीं और बेटवा। ओकरे बाद खा खूब, अबहिन टका के लेके चल पड़े, कहबा कि हमरे लागी है सोना झाड़े। हाँ। हम यही करी दिन भर, हुआँ नौकरी करी, फिर यहाँ आए तोरे पीछे परेशान हो जाई। ना खाब बेटवा, अगर झाड़े के मारा हमारे सब जने यह कहे तो हम ना खाबे भाई, ले ले जा, ले लिया। हे बेटवा जियावन। हाँ, बोला। पेटवा बड़ा खड़खड़ाता है, वही लैट्रिनिया तक पहुँचाए दे बेटवा। अरे भाई, तू तो नरक करे है यार, देखा ना तो डंडवा रखा है, ये डंडवा लेके जा अपन। छोड़ के पकड़ का डंडा। हाँ, थोड़ा पकड़ ले बेटवा। अरे भाई, तू अरे शांति से चला जा। ए, सुना तो। आ गए तोहरो नरक करी यार, सब जगह। अरे बाप। अब हमार बीते ना। आओ ना बीते। तो का करी फिर बतावा, कहाँ चला जाई इनका लेके? कहूँ ले जा, बस इनका छोड़ जावा, या तो हमका छोड़ जावा अपने घरे। रुका, देखा ताई, तोरे सब परेशान कर दे यार एकदम से। बैठ जाता शांति से, तू से नरक हो गया है, हमारी जिंदगी एकदम भया ससुर। ए बेटवा, थोड़ पानी दे दे, हथवा धोए के रे। अब तुमका कुछ ना मिले। बैठ जा, बैठा। हाँ, बैठा ही पुतऊ। बे पुतऊ, दवाइया है टाइमिया के है। हाँ, लेट जा तू। अरे राम हो। देखी यार, रमेश का फोन मिलाई, तो नहीं कहूँ दिखावत रहे अपने बाबू का, कहूँ ले जाके छोड़ आवा है। हेलो। हाँ भैया। का हाल यार रमेश भैया? भैया सब बढ़िया है, अपन सुनाओ। अरे यार ठीक, काम है तुमसे। का भा? बोला। अच्छा ये बताओ, अपने पिताजी का, माताजी का कहाँ लइके रहा, कौन उमन? यहीं लखनऊ में रहा यार, वृद्धाश्रम वहीं छोड़ के आए रहे भाई। अच्छा, अच्छा, तो का कौनो पता होए कैसे का कैसे जाए के रहे? हाँ, हाँ, कार्डवा बा, देखा वहीं फोटो खींच के भेजते, लेकिन एक चीज बा भाई। हाँ, हाँ। जब छोड़ के आओ, बहुत सुकून है, जान लिया। हाँ, हाँ, अरे यार, हियाँ जान लिया नरक भा है जाने। और लड़ाई आज जानता है, 4 दिन से ससुर रोज लगातारे होती है। हम हियाँ बैंक में काम देखी, हुआँ और प्रेशर है, और हियाँ ससुर आई घरे तो इनके सबके टिटिम्मा, हम उबियाई गई, नहीं कि लई जवैया है, बाबू को छोड़ आई, हुआँ छुट्टी मिले, आराम नहीं, नहीं, रहे। ठीक है, देखा वही फोटो खींच के हाँ, भेजत फोटो ही। खींच के हमका भेज देता तनी। ठीक, ठीक, ठीक। तो हम जो ना फिर, हाँ, आगे बढ़े थे यार। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। ठीक। बस ये काम भैया, नहीं बता दियो उसे, लेकिन ये जो है इनके कपड़ा जो दो चार छाट दिया है, ओका धरा बैगी में, जानी, इनका हम आज लई जाते ही। और रमेश से बात हो गया है। अरे, बहुत अच्छा कर रहा तू, बहुत बढ़िया है। हाँ, हाँ, अब तू बस टेंशन ना ले, तुमका कहूँ नहीं जाए का। और रात में बढ़िया जानते हैं, आज पूरी सब्जी सेवई वही बनावा, इनका हम छोड़ के आवत ही, ठीक है ना? हाँ, हाँ। चला भाई। सोई गा हा का? का बेटवा? तनकी कपड़ा पहिनते हैं, चली देखाए आई तुमका। देखावे ले चल। हाँ, हाँ, हाँ। लाओ बेटवा, कपड़वा फिर पहन हाँ, ली। लाओ तही, पहन ले आवा, चला तुमका देखाए लाई। वो वही खटियो धरा है, लाओ बेटवा। हाँ, हाँ। हाँ, देखाए दे मेरे लाल, वाह भाई। ओहो, ओ, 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 ये पेटवा ज्यादा पिरात है। हम जानते हैं यार, सब इलाज हो जाए तो है। हाँ। हमहूँ सही हो जाब, तुहूँ सब जने सही हो जाब। हाँ। डॉक्टर बढ़िया है? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, पेटवा दिखाई दिया हमें। चलो, बस दिखा के तुमका हम जाने। हैं? तुमका बहुत सही दिखा देब हम। अरे राम हो, अरे राम हो। बैठो, बैठो। हाँ, हाँ, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। गिरा ना, गिरा ना। गिरा ना भाई, गिरा ना। बचाए के भाई। बचाए, बैठा, गिरा। हाँ, हाँ। चली? हाँ, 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 हाँ। बैठा, पकड़ ले हाथ ऐसे। हाँ, पकड़े ही। हाँ, हाँ, हमका पकड़ ले जाए। हाँ, हाँ। आई, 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 आई। आई। बैठो, बैठो। बैठो, बैठो। बताइए भैया। वो विवेक बताए थे, रमेश, विवेक, रमेश। अच्छा, अच्छा। रमेश। डॉक्टर नहीं है। हाँ, हाँ, रमेश बताए ना, रुक जा, अब हमका बात करे दिया, तू बोला ना। रमेश जी बताए थे, उनके माता पिता जी यहाँ रहते हैं। हाँ, हाँ। तो वही बताए थे आपके बारे में। पिछले महीने लेकर आए थे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ये सुल्तानपुर से हैं आप? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ये पिताजी हमारे। हाँ। इनको यहाँ पे अच्छा, यहाँ पे इनका एडमिशन हाँ, किया है। एडमिशन कर लिया आप। यहाँ छोड़ने आए हैं? हाँ, हाँ, इनको छोड़ने आए हैं यहाँ पे। अच्छा, क्या हुआ भैया आपको? बड़ी दिक्कत है, वाइफ बहुत परेशान रहती हैं। हाँ। और दिन रात केवल ये, मतलब, परेशान करते रहते हैं। कितनी उम्र होगी इनकी? ये लगभग 75 से 80 के बीच में है। यार, 75 से 80 साल के बीच में अब तो इनकी आप लोगों की सेवा की आवश्यकता है। अरे, सेवा हम लोग बहुत किए हैं, लगभग 4-5 महीने से बीमार है। हाँ। इतना ज़्यादा, मतलब, हम परेशान हो चुके हैं। और मुझसे ज़्यादा वाइफ मेरी परेशान है, बच्चे हमारे परेशान हैं। अच्छा। हाँ। कितने बच्चे हैं आपके पास? दो, दो बच्चे। क्या करते हैं आप? हम बैंक में। तो यार, पैसे की तो कोई तकलीफ नहीं है? नहीं, पैसे की तकलीफ नहीं है। है? नहीं। और ये समय तो ऐसा है भैया कि इनकी आप लोग सेवा करिए यार। सेवा नहीं, सेवा बहुत की इनकी। नहीं तो सेवा की तो यहाँ लेकर क्यों चले आए? अगर सेवा करो तो आप यहाँ आते। बच्चों की पढ़ाई में डिस्टरबेंस हो रहा है और वाइफ मेरी थोड़ी डिस्टर्ब रह रही है इनकी वजह से। अच्छा। अब मैं भी बैंक से आता हूँ और दिक्कत हो जाती है ना। आज आप बैंक से आ रहे हैं, आपको दिक्कत हो रही है। जी, जी। इनकी उम्र 80 साल है। हाँ। आपकी उम्र इस समय कितनी होगी? मेरी है लगभग 40 साल। 40 साल उम्र है आपकी। 40 साल पहले इन्होंने आपको पैदा किया, जी। पढ़ाया। ये क्या करते थे? ये इधर उधर अपना, इधर उधर मजदूरी करते थे। मजदूरी करते खेती है, थोड़ी सी है ना। तो मजदूरी करके उन्होंने आपको पैदा किया, पाला पोसा, इतना बड़ा कर दिया कि आज आप बैंक में कैशियर करते हैं। हैं? और आप, अब इनकी आवश्यकता है बिल्कुल, इनका आखिरी समय चल रहा है, जिस हिसाब से इनकी कंडीशन बता रही है, ये आखिरी समय इनका चल रहा है। अब इनको आपकी सेवा की आवश्यकता है। अब आप इनको यहाँ लेके चले आए, दो बच्चे आपके पास हैं, जी, जी। तो इनको आप यहाँ एडमिट करना चाहते हैं? जी, जी। तो पहले हम आपका नाम लिख लेते हैं, आइए। अरे, मेरा क्या लिखना है? नहीं, आपका इसलिए लिखना है जी, जी। कि जो चीज़ आप कर रहे हैं पिताजी के साथ, जी, जी। आप भी 10-20 साल के बाद जब आप भी, जिस दिन आप रिटायर हो जाएंगे, जिस दिन आप बुजुर्ग होंगे ना, आपको भी यहीं आना पड़ेगा। मैं आपका नाम एडवांस में लिख लूँ क्या यहाँ पे? नहीं, नहीं, मेरा नाम क्यों लिखेंगे? नहीं, नहीं, बताइए, आपकी वेटिंग लिस्ट में आपको डाल देता हूँ। अब बताइए यार, बड़ी शर्म की बात है कि आप लोग ऐसे, क्या बताएं, ये जनरेशन क्या हो गया है इसको यार। बहरहाल, इनकी सेवा की सारी जिम्मेदारी ये वृद्धाश्रम लेता है। जी। इनको खाने के लिए, पहनने के लिए, सोने के लिए, जो उनकी दवा दारू, जो कुछ भी है, ये वृद्धाश्रम कराएगा। लेकिन आप लोगों का भी तो कुछ फर्ज बनता है, हैं? आप थोड़ी देर अपने आप को इनकी जगह पर रख के देखिए। जब आपका बच्चा, आप ऐसे बुजुर्ग होंगे, वो आपको यहाँ लेके आएगा, तब आप क्या महसूस करेंगे उस समय, क्या कंडीशन होगी आपकी? ये बात तो हम भूल गए थे। क्या भूल गए थे? अरे यार, ये भूल गए कि बाप का वृद्धाश्रम लेके चले आओ, जब उनको आपकी सेवा की आवश्यकता है। यहाँ भगवान न करे उनको कुछ हो जाता है, तो उनको अग्नि कौन देगा? बहुत सारे ऐसे लड़के पड़े हैं, बच्चे ऐसे भी हैं, आज भी बहुत सारे समाज सेवी ऐसे हैं, इनका अंतिम संस्कार भी होगा, सब कुछ इनका अच्छे से हो जाएगा, लेकिन ये लायबिलिटी आपकी है ना ये। जी, जी। इसको आप थोड़ा देखिए, विचार कर लीजिए, अगर समझ में आता है तो ठीक है, नहीं छोड़ दीजिए, हमको इनसे कोई दिक्कत है नहीं, इनकी पूरी सेवा यहाँ पर हो, लेकिन थोड़ी देर के लिए आप अपने आप को इनकी जगह पर रख के सोचिए। जब आपका बच्चा आपको इस वृद्धाश्रम छोड़ेगा, तब आपको कैसा महसूस होगा, क्या लगेगा? ये बात तो सही है। क्या समझ में आया? नहीं, नहीं, हम अपने पिताजी को ले जाएंगे। उनसे माफी मांगिए आप, उनको लेके जाइए अपने घर। नहीं, नहीं, सेवा करेंगे। अच्छे से सेवा करिए इनकी। नहीं, पिताजी, गलती हो गई। ये देखिए, इतनी तकलीफ के बाद भी आपके लिए आंसू बहा रहे हैं। ये बाप का प्रेम। नहीं, हम अब ले जा रहे हैं, इनको ले जा रहे हैं। जी, जी, बिल्कुल। ठीक, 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 ले जाइए, खूब खुश रहिए। जी, जी। और बहुत बहुत धन्यवाद आप, मेरी आंखें खोल दी आपने सर। नहीं, नहीं, बहुत बहुत धन्यवाद। ये आपका बड़प्पन है, आपकी महानता के लिए कम से कम देर सही दुरुस्त आप लाइन पे आए तो। नहीं, नहीं, लेकिन आप सुबह का भूला अगर शाम को घर आ जाए, उसको भूला नहीं कहते हैं। बस भगवान से हमारी यही प्रार्थना है कि आप जैसे नौजवान अपने माँ बाप की सेवा करें, अच्छे से उनको अपने घर में रखें और आखिरी समय तक उनको अपने घर तक रखें। यही बात वीडियो के माध्यम से हम लोग यही समझाने के लिए थे कि आजकल यही हो रहा है, जो नई जनरेशन है वो अपने पिताजी के किए हुए कर्तव्यों का मजाक उड़ाती है और उनके कैसे उन्होंने अपने आप को पीछे रख के अपने बच्चे को आगे करके पढ़ाने लिखाने से लेके हर चीज के लिए आगे किया, और जब उनके लिए कुछ करने की बारी आती है तो बच्चे हट जाते हैं। जी, बिल्कुल। और मैं आप सबसे निवेदन करूंगा कि ऐसा काम मत करिए। भगवान का पहला रूप माँ बाप है, उनकी सेवा करेंगे आप, तभी सब कुछ मिलेगा। बहुत बहुत धन्यवाद। और काका? बस यही उद्देश्य था हम लोगों का कि एक समाज को संदेश दें कि माँ बाप जो आपके पास में है वही भगवान है। उनकी सेवा वृद्धावस्था में आवश्यक है। उनको वृद्धावस्था में कहीं किसी वृद्धाश्रम में न छोड़ें, क्योंकि वह तकलीफ क्या होती है वह एक पिता ही समझ सकता है, उस समय उसको तकलीफ कितनी होती है। तो अगर यह वीडियो पसंद आई हो तो मेरे चैनल को आप लोग सब्सक्राइब करिए और हम कलाकारों के लिए एक छोटा सा कमेंट करके ज़रूर बताइए कि हम लोगों ने ये इस अभिनय के माध्यम से जो संदेश दिया है वो कैसा लगा। धन्यवाद, नमस्कार, मिलते हैं अगली वीडियो में। जय अवधी।